अबे, ई रिक्शा हुए कि फ्लाइट है उड़त है? वहाँ तो सब फ्लाइट उलाइट से जात हैं। कौन हो रे? अरे, कौन हो रे? हमरे हेलीकॉप्टर वाले की फोड़ा रे। हाय रे बाप। हाँ, हाँ, ठीक है, चला जाइत है हम। ना दियो अपने हवेली हिस्सा, भैंसिन का चारा और खेते प खाना तू ही पहुँचायो। और हम जाइत है, कइ लेब कौनो काम धंधा, जौन मन कही तौन करब। आवे तो 2 साल बाद ऐसे बड़ा हवेली बनवाए खड़ा करब, ई समझ में तोहरे ना देखाब चेहरा आपन। तोरा बिना दुनिया सुनसान लागे गोरी रे। चली बनी का ना रा, वो से तोतलाहवा से मिल आई, कहाँ है कुल? अरे, कहाँ सर है रे? अरे, हम निकलते फिर हम रास्ता हमार काट दीस। बस्ता हेराइ गे भैया। केकर बस्ता हेराइ गे हो? ये तो हमार दोसवा वैसे बहिरा। आओ चल तोका आपन हम दर्द बताइत है। बप्पा हमार हम्मे अपने घर से निकाल दीन। और कहिन कि देख, तोका घर में तनको हिस्सा देबे ना है। अब जाके कमा, तो हमहू एकदम डायलॉग में बताया है उन्हें। बप्पा किस्सा सुनावत रहे? बप्पा भगाए दीन घर से। अच्छा, तब भगाए दीन, तब का करबे भैया अब? चलो, कौनो काम धंधा करा जाए अब। हाँ भैया, चल, चल, धंधा हेरा जाए कौनो, चल। गजेंद्र भैया, तू ही हमार, कहाँ गए यार? हाँ, तू ही हमार सहारा हो, तू ही कुछ करवाओ तब भी कुछ भी नहीं, हम जा गाँव मर मर जाबे। हारा हो? तू ही हमार सहारा हो। अच्छा, सहारा हो। कुछ काम वाम करवाओ। चल, यहाँ ही बैठ के तनिक सोचा जात है हमरे। कहाँ बैठी भैया? यहीं आओ, बैठा जाए। बैठो। हाँ। अबे, खटिया बैठो यार तुम। गजेंद्र भैया, ई मेर तुम्हार ध्यान देबो। मयान, तलवार उलवार नाहीं धरे हन, मयान वयान नाहीं चाही। तू सुन नाहीं पावत, तू आलू चश्मा हमार लगाइ लो। ई अन्हरन के चश्मा होए, एका तू लगाओ। अन्हरू भैया। हाँ भैया। वो तुतलहवा नहीं आव देखात है। आज गिरी हमार तुतलहवा दुसवा हुआ तो ना, तो हम्मे से गिरे नाहीं परत। ध्यान ना दिया तो तू हमार। बताओ। पता नहीं काव कहा थे, कुछ सुनाइए नहीं दिए थे। काव कहे भैया? आइडिया बताओ। अच्छा, हे, हमरे लगा बहुत बढ़िया आइडिया है भाई। बताओ। बहुत पैसा कमावा जाए चापी के। बताओ। खरीदा जाए हमरे रिक्शा। रिक्शा? हाँ, रिक्शा खरीदा जाए। और रिक्शा में बहुत चाप के पैसा है, बड़े पुरवा से पचपेड़वा अप डाउन मारा जाई। और दिना भर में 50 सवारी तो निकाली लिया जाई। हाँ, दोस्त। नहीं? बहुत बढ़िया आइडिया बताओ, तब कैसे खरीदा जाई? पैसवा धरिया हस ना? अब वह बुढ़वा जौन लइके भागा का वगैरह, वह वाला पैसवा है। हाँ, सही बात है, पूरा धरिया हस? पूरा धरिया हन। और सुन, अब तुतलहवा के हिस्सा? बे, वका मारो गोली यार, अटोइया मुँह भागीदारी होइ जाई, और का हो? बंदूकिया ना हमरे पास। संदूक का करबो यार? कम से कम तुतलहवा रहत रहा, समझत तो रहो। बंदूकिया ना, गोलियां कैसे मारब ओका? अरे, ओका ऐसे कहा जात है, गोली मारो, मारा ना जात है सही सा का। तब चलो कहूँ हेरा टुइया। नवा खरीदा जाए, नवा। 10,000 में मिल जाई नवा? फोनवा करके पूछा जाए ना। लगाओ। हाँ, एजेंसी से बोलत है भैया। मोटरसाइकिल? ना भैया, हम ऑटो खत्ती फोन लगाए हन। मोटरसाइकिल ना, ऑटो। बे, स्कॉर्पियो ना लेके बाबू। हमें ला दे मोबाइल यहाँ पे। ते बतवाए नहीं पावत है, हम बतवाए थे। हेलो? स्कॉर्पियो हाँ, लिए तो थे, हेलो भैया। बताओ। अरे, एक ठो नवा ऑटो लेके रहा भैया, बिजनेस उजनेस चालू करे के रहा। कितने मिली? 10 लाख का? इतना पैसा तो हमरे लगे ना आए है। अच्छा ठीक है, तब हम बाद में आपके लगे फोनवा करी थे। ठीक। कै रुपया कहिस भैया? 10 लाख मांगत है वो। 10 लाख? अरे दादा, अरे दादा। भैया ना हमें लगा। तब पुरान कहूँ खरीद लिया जाए। तब कहूँ देखे ना परी, वैसे मिल जाए पुरान। अरे एक ठो दलाल है हमरे लगा, वही के लगा कहो तो फोन लगाई, लगाई। हाँ भैया। ला हमें, ला हमें। हेलो, हाँ भैया, अरे अटुइया चाहत रहा एक ठो बैटरिया वाला। 10 लाख रुपया। हाँ, तब आई दिखाई दो, देख लिया जाए, ओकरे बाद दाम वाम फिट करा जाए। तब भाई तो खात रहा। हाँ, ठीक, ठीक, मिलित है भैया, मिलित है। ठीक। भाई बतिया। कहा था पहले आओ, तू ये देख ले, तब बताई दाम वाम। चला जाए तो देखा है। चलो। चलो। क्या बतावें यार, इधर चले थे मेरे भाई। अच्छा। कौन आ रहा है? अरे कौन हो रहा है? हमारे हेलीकॉप्टर वाला की फोड़ा रे। हाय रे बाप। अरे तोहार हम दोनों अखिया निकाल लेबे। नमस्कार, दोनों अखिया फूटा है। का कहे बे? अखिया निकाल लेबे हमार ते? का बा दलाल भैया? स्वयं दलाल नजर आए तो हमार मेवा लाल नाम है। दलाल है तो कहाँ हन यार? अरे यार, ओके मेवा लाल नाम है भैया। हाँ तो टेम्पुइया हमरे ही देखे तो आया हन भैया। अरे देखा तो ठीक है, मारी अखिए फोड़ डाली लड़के में भैया। ये नीक तो दिखात है। तू दूर रहो टेम्पू से मेरे। ये बता भैया, दमवा कितना लेबे कर? पहले तो देखो तो बढ़िया से। हमने कहा था दूर रहे, हम पैसा ना देबे एको रुपया। अच्छा, तू देखो, तू देखो। क्यों रे? ए, गजोधर भैया है। अरे हुड़ार बैठाया है यार, वहाँ हुड़ार बैठाया है, कसम से देख लो तू काहे आए थे। देख भैया, देख जल्दी, देख डॉक्टर बिलार बैठाया है। अरे बिलार कहाँ बैठी है बिलार? हुड़ार बैठाया है, देख जल्दी। बिलार ना है, मनई है, मनई। बिलगात उलगात ना है, मने जिंदा आदमी बैठा है, हुड़ार बताओ तो। ए रिक्शा वाले, चले कि नहीं चले खाए? ए, नहीं चलना है, तुम जाओ। नहीं जाओ। निकल। आन्हर आन्हर आदमी चला आवत है। बड़ा गुदगुद सेठ है यार, बहुत मजा आई। अरे ओ गजोधर, बहुत अच्छा स्वेटर है, एक राइड दे तो इस पे हमका। चलता राइड, पहले उतर तो नीचे, पहले एकर देख, ओकरे बाद खरीद, ओकरे बाद राइड ले चाहे डाइट ले। ए गजोधर भैया, ये मारे दे हमें। दमवा बताओ अब। अरे तो देखो तो का? देखे न, ई बताओ कि मने हमरे फोन करे काम से 3-4 घंटा होई गवा, कहाँ रहे हो अभी तक? गए रहे न्यूजीलैंड सवारी छोड़े, तोरे जल्दी अगर देखो, हमें और काम है। अबे ई रिक्शा हुए कि फ्लाइट है उड़त है, वहाँ तो सबे फ्लाइट उलाइट से जात हैं। अरे हेलीकॉप्टर होई। अबे फाइटर हुए? अरे हेलीकॉप्टर। अच्छा, हेलीकॉप्टर हुए? हाँ। हेलीकॉप्टर हुए, देखम तो रिक्शा लागत है। अरे यार, तोहन का लेगो तो लियो, नहीं तो चलिए, हमें बहुत काम है वहाँ। ऑस्ट्रेलिया से विराट कोहली फोन लगाए रहे, हार गया है मैच, और सब उन्हें हुर्रावत है, तंग करे हैं, वो कहते हैं, "आओ जल्दी, और हमें ले चलो यहाँ से।" तब भैया, पैसवा कितना लेबो, पैसवा? अरे ज्यादा कहाँ, 20 लाख दे दो। 20 लाख? तो रुको। अरे, अरे, 20 लाख। गाँव का है, कमरा में 20 लाख ले बेटा। बाप, हम ना हुई या। ये हुए? छोड़, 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 छोड़। हे भैया, हे, हमें इनके पास 10,000 रुपया है, देखो तो दियो। अरे, 10,000 का डंडवा कहाँ लाओ तो रे? छोड़, छोड़, छोड़। भाग, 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 भाग। भाग ले, भाग ले। ससुर नहीं का, 10,000 में आया है हेलीकॉप्टर खरीदे। चली ले आई विराट कोहली के यहाँ, वहाँ शर्मात है।